हे जीजी, अरे कैसन उदास बाटिन हो, कैसन मुड़िया उड़िया लटकौले बाटिन, हैं? दुल्हन के कैसन हालत खराब बा का, बीमार मार हो गइलिन अब त? नहीं ये बहिनी, आई है जब से तब से मार पेटौ, मार पेटौ धइले बा, बार बार लैट्रिन बाथरूम होत है। ई नाते हमने तरी लार बार होई गइली है। पता नहीं का खा के चलल रहल है वहाँ से। भगवान मान के बा एकर कब छै। हमें मामी को देखना है, हमारी मामी कैसी हैं? हमें मामी को देखना, हमारी मामी कैसी हैं, बातचीत कैसे करती हैं। मम्मी, मम्मी, हमें मामी को जल्दी देखना है, हट जाओ, हट जाओ, हमें देखना है मामी को। मम्मी जी, ये कैसे अपना मूड़ी नीचे घुला के बैठी हैं? ये ऊपर भी नहीं देख रही हैं हम लोगों को, ना ही बुला रही हैं, ना ही बैठने के लिए कह रही हैं। इनको क्या हो गया है? का हो दुलहिन, कैसन मुड़िया के खुला लेट, तोर तबियत और तो ठीक बा कि नाई? हैं? का हो गइल? का भइल बताओ, हमसे बताओ कौन दिक्कत है? हैं? कैसे मुड़िया घुलो लेट? ये बहिनी गूंग ऊंग त नाई है, इतना बोला जाता, बोलती डोलती नाई है। ये दादा गूंगी, बोले में दिक्कत है का? बोलो ना पाती नहीं काई? ये काहे बोलत नाई है? हाँ, गूंग ऊंग नाई है, नहीं बहिनी। अरे गूंग ऊंग नाई होई, लजात जात होई। ओही नाले ना बोलत है। तोहरा पता ना, तनिक भर बोला ना बोलत त गूंग बहिर बता दे होगी। बाटू आज नहीं है, तोहरा पता मुझे बका। वाला वाला नाई त। अरे नहीं मम्मी जी, पता नहीं क्यों नहीं बोल रही हैं। क्या पता कोई दिक्कत हो बोलने में, गले में प्रॉब्लम हो, या फिर सुनाई नहीं पड़ रहा हो हमारी आवाज़ इनको, तभी ना मुड़ी गला के बैठी है, नहीं देख रही है, नहीं इधर हम लोगों को देख रही है। इतनी हम लोग बोल रहे हैं, आवाज़ कर रहे हैं, एक बार देख रही नहीं है, नहीं किसी को बुला रही है, नहीं बैठा रही है, नहीं कुछ कह रही है। ये क्या है? हैं? कोई ना कोई दिक्कत होगी अंदर, इनको बोलने में, सुनने में प्रॉब्लम होगी, तभी ऐसा कर रही हैं हमारे साथ। हे बिलारा से साँख ले ले, हमरे गले में प्रॉब्लम बा? तुहे जौन बा तरीका समझ में नाई आवला, जे नई नई दुल्हन डालते आई, नाई बोलाला चलाला जाना। कुछ सीखले हो, कुछ जानले हो कि नाई? पहले तू हमें का चीज की सुनना बा, गले में प्रॉब्लम बा? तोरे गले में प्रॉब्लम रहे, तोरे जौन बा दिमाग में प्रॉब्लम रहे, ते पागल रहो। समझ गई? ऐसे सुन। हाँ, हमारे गले में प्रॉब्लम चल रहा है, तुम्हारे गले में प्रॉब्लम चले, हमारे गले में काहे प्रॉब्लम चली? हम काहे गूंग बहिर बनेंगे? तुम लोग गूंग बहिर बनो। हम तो अपने मम्मी के जो है चिंता में पड़ल हैं, हमारी मम्मी बहुत याद आ रहा। आ तुम लोग आया एक अच्छे नुक्सा निकाल रही हो कि तुमको गले में प्रॉब्लम है, दुल्हनिया गूंग बहिर या। आ तू का कह रही थी? का कह रही थी ना बूढ़ी सूढ़ी कि पेट खराब है, पता नहीं का खा के आई है, कब चाहिए? अरे तुम लोग खुद कब चाहिए हो? आई हो घर में हमारे घुस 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 तुम लोग ये फेटवार बना के रखी हो। चैन से जीने नहीं दोगी मुझे, अपने अकेला नहीं रहने दोगे मुझे। कैसन तू बोलत है, तू ही पहले बतावा। नई नवेली हऊ, तेकर मतलब नाई है कि चाहे जेके जाना होई तो न कह देबी। अपन जबान संभाल के तो बात करो। ओकर बिलारा से साकी बा। तू बड़ी सुंदर आँखिया, हैं? तू बड़ी सुंदर आइली हटियो, और सब अच्छा सुंदर लौकत तू, हैं? तमीज या बुद्धि दिमाग अपन सही करके तब बात करिहे, ठीक ना? आई हो बड़की लाड गवर्नर बन के तू, हैं? सबके तू जो जवाब देत हो तरह तरह, दुल्हन हो कि दुल्हन ना हो, का हो तू? ना दुल्हन गड़खन्ना बनौली हो तू, चपर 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 सबके जवाब देती हो। ए दुल्हन, ऐसा नाय बोले के चाही केहू के, ठीक ना? बिलारा का आस आँख बहुत हुआ, आँख बा, ऐसा नाय बोले के चाही। बहुत गलत बोलत हो तू। और ऐसे सबके तू कहबी हो अनाप शनाप, तो तू, मतलब, ससुरे आइल हो, नहीं, नहीं, अब तो ऐसे अनाप शनाप कहती हो सबके। त का और सब हमें अनाप शनाप कहे खातिर छूट मिलल बा, लाइसेंस ले लेबा का सब हमें अनाप शनाप कहे? हम आइल हई आन के घरे ना आइल हई, हम अपने घरे आइल हई, ठीक ना? पहले तो हम ही बता दे कि हम आन के घरे ना, हम अपने घरे आइल हई। और दूसरी बात ई कि तुम वजन से ज्यादा, जौन बा हम, मतलब, अगर ज्यादा हक नाई है हमारे घर पर, तो हमार कमो नाई हो तुम जन से अब, ठीक ना? तो ई सब चीज अपने दिमाग में बैठा ला। हमारे साथे जाना कौनो चीज जबरदस्ती या जोर जबरदस्ती वाली बात करिहे भर मत। नहीं तो हम बता देते हैं, जौन तुम जन के इज्जत बना बिगाड़ देब कि सोचले नहीं हो, बताई देते हैं। हाँ? ये भला भइल नहीं त कौन तोरे साथे के जोर जबरदस्ती करे आइल बा हो? हमने तो ये नाते अली दुल्हनिया अकेले बैठल होई, परेशान होई, चिंता में होई, और चली थोड़ा देर हम लोग बैठब, बतियाई बोलब, अकेला छोड़ देब तब चिंता करके रोइहैं घर वालन के। अब तू हमनहीं के बेजादा ठहरावत हो, और का बोलाला, दुश्मन समझ लेती हो, हमें तुम्हार दुश्मन है? हम लोग तो अइली हैं कि चली दुल्हनिया देख ले, सुन ले। अब तू उदास होई के बैठल हो, तो ये नाते सब ऐसे ऐसे कुटकुआरी करत बा। तू जौन बा ओके उल्टा समझ लेल हो। और का बोलाला, एक महीना हो गया तुम्हें बैठा बैठा सब खाना देत बा, बिस्तर पे खाना पानी कुछ चीज खिया पियात बा, ऐसे बिना जनले ही मन। ऐसा ना केहू दे देत बा खाना पानी, से तो मांगना। जान लू? इतना इतना लइके आइल है, गल्ला गिबाड़ी, खाजा बतासा सब जनी ठूसत हौ, खात हौ घर भर, और जियरा दे के लगल हो वही पे, खात पियत हो सब ले ले। और का बोलाला, इतना बेड सेट लाइल है, इतना सर सामान लाइल है, कुल चीज ले आइल है, तब देखियो कैसे देखियो खिया पिया थियो सब। ऐसन बा कि बहिनी तू जौन बा एक महीना होइ गया, अब चला भीतर छुई ला। और का बोला, बहुत जबान बैठे बैठे चलत बा तुहार। और का बोलाला, चला भीतर छुई ला, बनावा खियावा, जान लू? और जवन तू खाजा बतासा और तू सब तुहार खैले बा ना, सब तुहार तुमके दे, मुबारक कह देबा, वापस कह दे तुहार, ठीक है? लेकिन तो तू यह तरह से ना बहिनी जवाब सवाल करा हमन के साथ। काहे हम खाना बनाइब? हम खाना दाना नाई बनाइब, पहली बात। दूसरी बात, हम खाना बनाए सिखलऊ नाई है। हमार जौन बा उहाँ रहली, हमार भौजाई बना बना खियावत रही, हम बाहरे काम करत रहली, गोबर पाथत रहली, नादा भरत रहली, रसरी बरवाला हमसे, जोइना बरवाला, उ सब काम हम कइ लेब। हमरे खाना वाना नाई बनावत। और रही बात, हम भीतर उतर नाई छुअब, जौन तुम जन के करत पर लगे तौन कइला, हम भीतर छुबे नाई करब। नहीं, हम खाना बना के दे तू लोग के खाए के।